जल्दी जल्दी चला, केतना कष्ट करीला, जाइला घास काट के ले आइला, भूसा मिलाई के, आटा मिलाई के तब तोके खियाइला। तनको नाई समझाला तोहरे सब। ई नाई सोचला कि कहूँ जाए के रहे बड़की जिज्जी तो जल्दी जल्दी चलल करी। दूध पानी ज्यादा ज्यादा दिहल करा, खर्चा पानी हमरो चलल करे, ई नाई सोचला। लड़कन बच्चन जियाई खवाई, जैसे हम तुहें खवाईला वैसे हमें तू खवावल करा, जियावल करा। मोटवाई दा और। अरे हमार जिज्जी, अब केतना मोटाबू दादा? जौन गइयन से बतुआत हउ कि मोटवाई दा, खर्चा पानी दिहल करा, मने अबहीं कौनो कसर बाटे मोटाए म का? अब एतना कुल्ले गाय हइन हमार जिज्जी तोहरे घरा, तोहरे दूध नाई अधिकार हुअत होई दादा? बहुत खर्चा पानी चाहेलू, केतना रोकड़ा पावे के सोचेलू। ए हमार बहिनी, जेतना दूध पानी होला कुल बेच बिकिन लीला, लेकिन घर क खर्चवा भरे क होला। कुछ चटकार नाई खाए के पाइला, का बताई, बहुत कुछ खाए के मना करला, लेकिन कुछ नाई अपने मन के पाइला बहिनी, कुछु नाई पाइला। का करी बहिनी, लड़िकन के देखी कि घर के खर्चा कि पढ़ाई के खर्चा देखी, दुनिया भर तो खर्चा बाय। बहुत खर्चा बा बहिनी, बहुत खर्चा बा। अब अबहीं मन हमार पूर नाई परत है। कउनो चीज नाई अपने मन के खाए के पाइला, हमार मन पूर नाई परला। का हमार जिज्जी, तुहे खाए के मन करला? ए हमार बहिनी, गए रहली ललका किहें, तो जवन मेर मेर के अचार बनाए रहलिन, मुरब्बा बनाए रहलिन, और जवन हरदिया म पोत के बनला अचरवा, उहो बनाए रहलिन। अब बहिनी, ओतने घड़ी तो हमरे मुँह में ऐसे पानी आइल, ऐसे पानी आइल, तो हम कहली कि लाव एक ठो मंगबे करी। जैसे मांगे चलली बहिनी, वैसे काव कही, कहत ही, ए हमार जिज्जी, मांगू ना अचरवा। अब अचरवा ई ना हमार बूढ़ा बनैलिन, हम नाई दे सकित। अब हमें माफ कइ दियो जिज्जी। अब ए बहिनी, कैसो मन मार के चली अइली बहिनी, ना देहलिन ना खैली। अरे बहिनी, आ तहूँ बैठ जा, गइया पे चली। हाँ जिज्जी, थक गइली हमहूँ चलत चलत, रुक जा, बैठ ली तब चला। हाँ चला जिज्जी, चला अब।